ई केकर पाप लेके धोवत हऊ? मार, मार बेटा। बता बुढ़िया। बतावा। हाँ? समझ में ना आवत साला कुछ कि पर परिवार कैसे चले, कुछ समझे में ना आवत बाटे है। अब कैसे चले राम? कुछ दिमागवा एकदम गाजर हो गया। हाँ? ई बतावा। का बतइए? हम एखन नई बात सुन लेला। का? हाँ, सुने तू शादी करके शहर में छोड़ ले है का बूढ़ा के? अब का करी, है लिया गाँव देश का कहे? का करी गाँव देश, तुम्हारा बोली? बदनामी न होए? कुछ ना होई, अगर तू इतना दिन शादी ब्याह पहले हो गया, हाँ। तो वहाँ का करे छोड़ ले है? तो वहू के तो लोग कहत होइहैं ना, कि ना कहत होइहैं? बिटिया, अब कैसे कहे, हम कहे तू सब जौन बाटे बिगड़त जाबे, गाँव देश वाले ताना मेहना मारे, बुढ़ाई जाए शादी के बाटे। तो गाँव देश हमरा खाना देत हन का कि गाँव देश का हमरा डर ना, ना लाज हुआ, ठीक है? हाँ बिटिया, तू सही ऐसे करे ना बाबू, हम लोग देखा सास ना है। हाँ, हाँ। ना है ना? का आज ये तो हम लोग कम से कम सास हो जाइए, हम लोग दू देवरान जेठान हमने वैसे आइला कम से कम। इहे सोच के पगला हम सदिये कह रहे, लेकिन तोहरे सबके डर के नाते, लाज लिहाज के नाते, गाँव देश के नाते ना लिया। हमरा केहू के ना लाज है ना डर है, जे कैले शरम ओकर फूटल करम, ठीक है? सही बात, सही बात। जा लिया के बाबू अम्मा के आवा, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक बा। ऐसे बाबू जा लिया के आवा अम्मा के। अच्छा बिटिया, हमहू सोचत रहे, कहवइया रहे, जाड़ा बाटे, ठंडी बाटे है, अब कुछ समझ में ना आवत बाटे बिट्टी, जौन बाटे है, एक दाँत तक कह दिए तो दूसर बात है। कैसन बाबू, कैसन तू हथवा मसकत है, कैसे तुके जाड़ा ठंडी लगत है? जाड़ा लगता ही बाटे, बतावत ही, अगर दू जने रही तो और कुछ बात का है। सब कंबलवा निकाल दी का, जाड़ा लगत है? नहीं, कंबलवा से ना जाए जाड़ा। तब कौन चीज चाहिए, रजाई चाहिए का? रजाई चाहे, गद्दा चाहे बिटिया। बुढ़ाई में इनकी मेहरी की जरूरत है, हमनी के आदमी कमाई भेजले है। कुछ कहे का? नहीं, कुछ ना कर लिए। त अब तू कह दे तो मेहरारू जरूर लिया, जानो। ऐसा करा बाबू ना, चल के आवा। ए छोटका। का बाबू, अम्मा के आना जात है का? अरे राम, एक जानता ही नहीं है पगली। हम आई तो बतौली। हाँ, हाँ बिटिया। देख ताक ले। ऊपर बैठ जो बाबू के काला बैठ बेटी, अब वो जुग जमाना का बाप समान है, इनके कौन लाज डर? तब, तब। तै देख ताक के लिए आया है अम्मा के, कैसा नहीं तै हमनो देख लेबे। देखलन ना तो बियाहवा कैसे कैलन? छोड़े है पगला, लाज लिहाज के नाते ना लिया आई आवत रह जानो। कैसन लाज है छोटका, ई बतावा? हाँ। जब बियाह कइले शरम ओकर फूटल करम। ये के कहत है बेटी? ओही तो कहत है, जब बियाह करी ले, बियाह करम ना ले जाइले तो लियाओ ना, लियाओ, कौन लाज हो? तो लियावा, हमने दुनू ले मरा, उनके मड़इया में रख सकता है। ठीक बा बिटिया, मड़इया में रहे तब हमारे स्वर्ग लगे। आ देखा, वो बूढ़ पुरनिया है, रहबा दुनू जने, तो हम उनके मड़इया शोभा दे। अगर हमने मड़ई में रहा तो सब कहीं पतोहिया देखा मड़ई में, बुढ़वा बुढ़िया अंदर है। नहीं बिटिया, तो एक मड़ई में रह दे, तू सब पक्का में रहा। अगर हे हम डरिए पाए के बाड़ी तो लियावत है, मड़इया में रहा, चाहे कहूँ पेड़े तरे रह ले। ए बाबू, अब तोहर दू परानी के बात हो, तू सब समझ लिहा, आ जा लेके आवा, ठीक है? ठीक, ठीक, ठीक है। जाता है, जा बाबू, लिया के आते, देख। आ गाड़ी घोड़ा मत करे, पैदल लेके चले बस नदिया ऊपर से। हाँ। नदिया से लिया के चले। अच्छा, ठीक बा, तू सही चला। हाँ। अब हम सब जा, हम अब वहाँ जात है बिटिया। ठीक है बाबू। जानो? चला ठीक है बाबू, तू जा। मेहररुआ हमार आवे यहाँ जे उन्हें चला करे कोई लौरी। मेहररुआ तो नहीं आवे देता तो का करबा? तब चल के आवा के जो रोड वहाँ पहुँचे लाला ना, ऐसे बढ़िया अपने लगे रखा ना, का दिक्कत है? कोई लौरी चला करे है, कहा मुँह जिन जात करिए के बात और करिए हो जावे, का कहा जाता हूँ? का? अरे गोरा होके गइला, अरे गोरा होके गइला, होके आया करिया, नौकरिया पिया छोड़ी दा, अरे जिन जाला कोई लरिया, तो नाई माने कोई लौरी जब वैसे तो कमार गोर बा, भूजल बा, निकोलल नहीं। ई ना तब और गोर रहे पगली। और गोर रहला? अब का जा जोरी न भवके जौनी जाई ने। अच्छा बाबू, तब तक कहीं मिला तोरे पीछे पड़ल रहलो। अरे बिटिया, तब जुग जमाना छोड़ा। लाइन लगल रहलो ई ने। हाँ? लाइन। लाइन लगत रही। अच्छा बाबू, बहुत मजाक कर, जा लेके आवा, जा। अच्छा ठीक बिटिया, जात है। जा। हाँ? हाँ, ध्यान से चल जाए, समय से जाए, धीरे धीरे आए, नहीं बूढ़ पुरनिया जड़ा मार देई। हाँ, हाँ बिटिया, तू एहर तैयार, हमार पलंग वलंग झाड़ कोई माला में बिछा दे, जानू। का? हमार पलंग वलंग झाड़ के माला के बिछा दे। चला ठीक है, ठीक है। हाँ, और आरती उरती उपार ले। उपार ले? जैसे कि जैसे कर जा। उतार ले। हाँ, ठीक। चला ठीक है। ये देखा बुढ़वा के, बुढ़ाई में जाई, मतलब कि एक तो पलंगिया नहीं, ना काटा पे बिछा देबै, जइहे हनीमून मनाओ बुढ़िया के साथे। बुढ़वा कम ना हो। ऐसन है हाँ। कि देखा, हमारा किस्मत खुल गई ने हाँ। कि तोहाई पाई गए ना, लेकिन बहुत टॉप के बाटू, जितना जैसे सोचे रहे उससे बढ़िया बाटू तू रानी। सही में? हाँ, बतात ही, तोहार आँखी काजर, ओठे के लाली, नथुनी, हाँ, जान मारत है। सुना, तोसे कुछ कहे चाहत ही। बोला। अरे आरा से लाए ओठ लाली, जो तो सजाए, आरा से लाए ओठ लाली, अरे बलिया वाली कान में बाली, हाँ? चल तोहा के देखइबे, जानू, का देखाई? एक बात कहे तो हाँ? तोरे बिना मन ना लगत रहे। लेकिन घर आइए सोचे पतोहिया का सोचियन कुल तोहार। के सोची? वही तोहार पतोहिए। पतोहिए का सोची? पागल नहीं ते। मियाँ बीवी राजी का करे पाजी? हम का कहती? हाँ। जानता का कहा? पतोहिए हमार कहीं बाबू सुनता है कि मेहरारू लिया के तो रखे बाटा, जा लिया आवा। सुने? हाँ। जानता हम का कहा? चूड़िया चटत चटत तोरला ए राजा, नरम कलैया मरोड़ के। अभी होश में। चूड़िया चट चट तोरला ए राजा, नरम कलैया मरोड़ के। अब का तू मनबा हो? काहे न मानब पगला? अब का तू मनबा हो? राजा खटिया के पाटी तोड़ के, अब का तू मनबा हो? अरे पगला, ये उमर शादी के हमरे किस्मत में तू आए बाटू, तो तू बतावा, तोहे न मानत के का माना, बतावा? सही। हाँ? अच्छा, सातों सात जनम तोरे साथे मन कहत रही हम। सातों फेरा लेहे होई चाहे न ले, लेकिन सात जनम रहबू न, हाँ। सातों जनम रहू पगला, हाँ। चढ़ाई के उतरा बाटी जानो। हाँ, और का जानता हूँ? अरे कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसे डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हारे मैं तेरे कुर्बान। सही में? तब का पगला, सुना, का? तोहस त राखब, बैठाए के रखब, अपन जिगर समझब, हाँ। प्यार दुलार इतना देब न कि जितना तू सोचे न हो। बोला। सुना, जवन कहत रहे न, हाँ। आरा से ओठलाली तोहे लिया है, बलिया वाली, कान वाली, उका बतावत रही न, तब ही बतावत रहे, ना बताए पाए। बोला बुढ़ऊ। अरे आरा से लाए ओठलाली, अब बलिया वाली कान में बाली, जान मारे गोरी गरवा के हरवा ना, जान मारे गोरी गरवा के हरवा ना, अरे हरवा ना, ओ हरवा ना, जान मारे गोरी। गरवा के हरवा ना। ठेल दियो मार, मौसम टूट गई। सही में? एक बात बा। हे, हाँ? जब हमसे तू आने गला, कैसे गाना गाना रहला, उ गाना गाय दा। कौन? सैया टोरे ला देहाती मिलल बा पार्टी। ओ, अरे टूटी गइले खटिया के पाटी, सैया मिलल बा देहाती। टूटी गइले खटिया के पाटी, सैया मिलल बा देहाती। मिलल बा देहाती, सैया मिलल बा देहाती। मिलल बा देहाती, सैया मिलल बा देहाती। टूटी गइली खटिया के पाटी, सैया मिलल बा देहाती। टूटी गइली खटिया के पाटी, सैया मिलल बा देहाती। तू ठेल दे, तू हाँ, जानो। चला। ठेला जिन करे, जानो। हम तोहार बूढ़ा, तू हमार बुढ़ऊ। बूढ़ा ना, यहू तुम्हार जान। आवा चला। अरे चलबू कैसे, कबाब में हड्डी। बाप रे बाप, जवन माल पाए बुढ़वा। मैं बुढ़ा, तू बुढ़ी। ए भैया। बहुत लाजवाब माल बा। इधर आवा। हाँ? एकदम कंटाप माल बा एकदम। के है बे? ए? लंगूर खात में अंगूर कहाँ से लगता? अरे ए लंगूर, अंगूर है। हाँ? के है जानते हैं? के है? हाँ? के है नहीं? हमार मेहरारू है। अच्छा, हम तो कहे माल। हाँ? कुछ नहीं। तोहन माल दिखाता? नहीं। तोहन माल दिखाता? नहीं। माल दिखाता? अरे भाई। चुप रह, पक्का मर जा बे, भाग। माल देखाता। इसे पतुरिया। नहीं, अभी तो मैं जवान हूँ, अभी। अच्छा। तब का रानी चलाओ। 12 बजे भाई आयल रही बुढ़वा, अब पता नहीं कब तक लेके आई। लगत है बुढ़िया के उधर हनीमून मनावत हन का घूम घूम के, पता नहीं का करत है बुढ़वा। काल रे जल्दी जल्दी चलिए, नहीं मारे ठंडी ठिठुर जाइबा। मना लेबा हनीमून बढ़िया से तू, कितना बढ़िया मनीबा समझ में आ जाई। पता नहीं कहाँ रह गई बुढ़वा एकदम। अरे पतोहिया। अरे बाबू, अम्मा के लेके आ गई ना? हाँ, अम्मा के लेके आ गई। अच्छा, अच्छा। देख बढ़िया बा। हाँ, झकास भाई। हाँ, हम यहाँ कहा बहुत बढ़िया। ए छोटका, सही कला। हाँ? हाँ, तीन कम। अंधेरे सियारे गुल्लरे पकवान। सही कला। ए, भेली लड्डू बरोबर थोड़े नहीं, तू भेली है, लड्डू है। हाँ। ए छुटकी, अम्मा आ गई, जल्दी आ परज। जल्दी करा, ए खटियो बिछाए हो हमार। हाँ? खटियो बिछाए हो। अरे दीदी पकड़ा, ज्यादा बुढ़ाई में सठियैली मत। ए, करे दुल्हनिया, पतोहिया, ये तसला पर बे। ऐसा ना बाबू ना, यही तसलवा में हमरे घर का परंपरा, यही तसलवा में अम्मा परस छले रहनी, ठीक है? अच्छा, अच्छा। ए दीदी, भुला जाला का? ए, जल्दी परसा, हमरे पियास लगल, भूख लगल। के भूख पियास लगे, जल्दी परस जा। का पेटवा में लोढ़ा नहीं पकड़ा। ले, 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 पकड़ा, पकड़ा। पकड़ा। गावा ए का? बाबा, तोरे आवा ना। हाँ, बाबा। हम ना जात बेटी, ए दुल्हनिया, ई जानत है दुल्हनिया। गाओ, गाओ दुल्हनिया गा। का दुल्हन? सासू मम्मी गावा। हाँ। सासू का दुल्हन? का बा के? हे दुल्हन, तै क्या? हमरे ना आवेला बाऊ, तो अम्मा के आवत चला, चला, तू गावा, तू पर चला बाऊ, गावा। तू गा बिटिया। नहीं, हमरे ना आवेला। हमरे ना आवत रे। गावा, गावा। ए, अम्मा गावा तू। चल, चला। हाँ, अच्छा। चला यार, हम पकड़ी हो जाए लगता। अब खुशियाली में। उतरी आवा अम्मा, अब काला जालू, उतरी आवा अम्मा, अब काला जालू। तब ते कहत रहलू सासू घरे जइबे, तब ते कहत रहलू सासू घरे जइबे। उतरी आवा अम्मा, अब काला जालू, उतरी आवा अम्मा, अब काला जालू। बहुत सही, बहुत सही। अरे तसला ला, तसला दुल्हना देई, तसला से पुरानी हो। परछा गई नी? अचरवा से परछ दा। अच्छा लगा। हाँ, वो परछ दा। देखा दुल्हनिया कितनी फरहर में आई। हाँ, तो दुल्हनिया फरहर बाटे। लोढ़ा से? नहीं यार। अच्छा, हाँ, परछ। गावा, गावा के ना। गावा, चला। गावा। अरे अचरा ला, अचरा दुल्हना देई, अचरा से पुरानी हो। बस, होई गया। होई, होई। अरे अम्मा आवा। अम्मा का कर मुंह तो पूरी हमरे के सामने। ए अम्मा। खोल दे अम्मा। वही मॉडल अम्मा हमारे। अब तू खोल के रहा कर जा। और का? सास और सास। कहाँ जयमाल भला दुल्हन, ये किसी तरह तो माला पहन के आवत है। चला अम्मा, चला अम्मा। अच्छा, ए, दुल्हन नगद बा अम्मा। तब का अम्मा, अम्मा नगद है कि तब का? चमकत है, चमकत है कि हाँ, कितनी करिया बा ना? आ? तुम मतलब कितनी बढ़िया बा। गोर बाइन, गोर बाऊ बाइन, देख के लिया, तब वो करिया का ऐसे ना, घरवा में अगर बत्ती न रही तो उजूर हो जाए। आवा चला। वो हमार खटियो बेड साफ कहाँ करो। जात हो अम्मा? अब चल। मड़ैया में। मड़ाई में ना आए, पहले घरे में जा। कहाँ दी बा? आवा थी। पहले घरे में जा, अरे, बुढ़ाई में सके। ये बुढ़वा, ये बुढ़ाई में सखिया गला, ओकर बुढ़ाई में जवानी जोड़ल बुढ़वा के एकदम से। ए छोटका, हाँ, ऐसा करा ना, पूरी तो बनल रहा। हाँ। और तत्काल में लेके अइला ना। हाँ, हाँ। ऐसा कर, रोटी ओटी ले जा दे दा, अपन खाती है, ठीक है? सही कहा तू हाँ, दीदी। तू लेके जा दा, हम ते काम हम कुछ कर दे, हम बुढ़वा ज्यादा सेठिया जा, ठीक है दीदी, ठीक। तो बुढ़वा पर ध्यान देवल करा, नहीं कुल लिप लाप दे। अच्छा दीदी, ठीक है। हम जाते हैं। बतावा, हे भगवान, हमारा भाग्य खुल गई। बतावा, मेहरारू मर गई, लेकिन देखा दूसर मेहरारू मिली। और जवन बाटे पतोह बाटी दू दू ठे हमरे, तब बेचारी जरा शर्म नाय किहिन, उन्हें खुदे कहे, "जा बाबू, मेहरारू अपन लिया के आवा," और अपना लेहे बाटे। अब हमें कौनो टेंशन नाय बाटे है। अब पहले चलते यहीं रहा, ओकरे बाद मड़ही वाला हम बाद में जाबे की। अब अबे देखा, रमेश भैया कहत रहन, आज शादी के लिए बाटे बाबू, जौन बाटे हमें पार्टी उर्टी ना दे है। आज जा पहले उनका चौराहा पर है, जौन खाही पीही, खिया पिया, खर्च बर्च करब। हमार भाई बहुत घनिष्ठ मित्र है, हमार दोस्त हैं, अब उनका खर्च बर्च करब, तब ओकरे बाद जौन बाटे देखा जाए। तो आज हमार सुहाग रात है। जय राम। जय राम। और भैया? खूब मार रहा, हमें पटक दिए धई कोई में। पटक यहाँ दे, मेहररुओ का आगे न डींग हाँकत है, जज्बा देखावत अच्छा, अच्छा, मैं अपन पूरा था जवानी दिखावत रहा, जवानी है यार। हम कहे जान मेहररुओ जाना कि हाँ, अबे जवान बाटे। भलुक यार फलाने जाना। हाँ। बहुत बढ़िया माल पाए है यार। के? तू। हाँ भैया, मैं माल तो बढ़िया। वैसन माल हमें मिले चाहत रहा। हाँ? देखा, बुरा चीज माना। ना, बुरा ना माना बात। वैसन माल हमें मिले चाहत रहा। लड़कियां है ये भाई, तू बुढ़ाई गया यार। अरे जात है। नसीब ना केहू केहू कहा बचवा जाना। हाँ। सुना, हमरे भाग में लिखी रही माल हमें मिली, अब तोहरे भाग में मिली रहे माल लंगड़ या आन्हर फान्हर, जवन माल के जा तोहरे भाग में हो, तो वही तुले संतोष की है। का चाहत ही हमें लंगड़ लूज और आन्हर बानर मिले? देखा किस्मत केकर कब कहाँ ले जाए, ओका केहू ना जान सकत। हाँ, एकरे माने का कही जात है, पाए है नहीं नुहर माल, उहे मेहरारू पाए है। हाँ यार, ज्यादा जिन बोल, माल ना होए, हमार मेहरारू है, समझे बचवा? अच्छा, पदे में हमार का लगी, जैसे तू हमार बब्बा, मतलब वो लागत है, का बोलत है? पदे में तोहार बुढ़िया माई लगे, दादी। हाँ, बुढ़िया दादी लगबा। और जब नहीं पद जोड़े खो, जोड़ ले बचवा। हाँ, पद हम अलग जोड़ा कुछ। का जोड़बे? कुछ अलग, बहुत अलग जोड़ा। हाँ। हाँ, बहुत अलग जोड़ा। भले पाए है नंबर एक बाटे, चला आराम से बिता लिया। एक बात बा, तू मान ले आया जाए, हाँ। तोसे ओसे हमसे ना दुश्मनी बे, हाँ। लेकिन जैसे बुरी निगाह जिन डाला। ना, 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 हमरे ओथम ना लिखे बाटे ने। ऐसा ना है कि देखा तू है जवान, हाँ, हाँ। अगर तू लाश लूस लगउबे, हाँ, हाँ। तो हो सकत हमें बुढ़ापा जान छोड़ तोहरे संगे चल गया, हाँ, हम का करब, कटहर छोलब कि आलू निकोलब कि कोपर चाटब। बात सही है, तोहरे जवानी में गिरा, मतलब ओथा लग चुका बा। ने? हाँ। ते तू बचवा आया जाए, आवे जाए के ना रोकत है, लेकिन तू दूसरे ढंग से जिन आ जाने। ठीक, ठीक, नहीं, हम देखा, हमार नजर जवन है, बहुत अच्छी नजर है। हाँ। हमहीं जानते हमार नजर कितना सरवा बुरी नजर है। कुछ कहा का? नहीं, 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 कुछ नहीं किए यार। हाँ। पटाई ले कि ना यार, वो हमें मेहरारू है। चला चारा डाला, देखी दाना डाला, तेकरे बाद फंस जाता कि ना हमसी। का भुनभुनात है बचवा? वो कहत रहे ना। हाँ। दहेज वहेज में कुछ पाया कि नहीं पाया? दहेज में यार, हम दहेज मांगी तो हमरे संगे ऊपर के तो करे घरे अगले ओकर भाई बाप जौन हमरे संगे करबे नहीं करते। बतावा, दहेज लाए रहे हम। यह कहा कैसे मेहरारू मिल के, दहेज ही दुल्हन है। चला पाया, बहुत बढ़िया पाया, कौनो दिक्कत ना बाटे। चला तब हम चलते ही, नमस्ते, फिर आई बाद मिले बा। आया, लेकिन जब हम रही तब ही आ जाना। ठीक, ठीक, कौनो दिक्कत हाँ, नहीं। ठीक। जय राम, जय राम। जय राम, जय राम भैया। जय राम फलाने। जय राम। मेहरारू देखा है, हमार देखे रहा, वही डगरिये मिला रहा, वही ऐसे तो इज्जत रहा, कतम ऐसे तो हो जिसा आवे जाए। आ गए हो। का हो, का करता हूँ? अरे रुक जा राजा। आवा रानी। आ गए। बतावा, ई जवन बाटे आए जाए ठीक ना है, एकर रास्ता रोके। का हो? का करे लागू पगला? कैसे अकेले अकेले के बार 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 करत है? बार बार ना, वही कहते धन्य है भगवान, हमार किस्मत खुल गई ने। और ठीक बा? ठीक है, हमके भूख लगल इतना तेज, कब से हम कहते कुछ मंगावा, कुछ मंगावा। अरे तोहरे पेटे में ऐसे जना छछोनर बैठी बा, छुछुआत में। कितना भूखान यही पगल भाई, रात हो जे मान ला खाना पीना खाए जाए, उलार बैठ जाए, तो हर रात और बात समझत है, खाना मंगावा। बात? खाना? ए, ए, ए पतोहिया। हाँ बाबू। आई खाना लिया बिटिया। लिया थी। ला अम्मा खाना। इधर पानी और इधर खाना। देखा तोहार पतोह कितना नीक है, भले मान ला तू सब सोदर ना यहू। खा ला अम्मा। खा ले। खींचा घसा घस। खींचा। बड़की दीदी बुलाई का? ए, ए सीमा, सीमा बिट्टी रे। हाँ बाबू। अरे आवा, तोहार सास मुँह जुठारत पगलल। तो का करी, मुँह जुठार दी, चाहे मुँह जुठवा दी का? अरे भाग, भाग थोड़ा सा बिटिया। अच्छा। देखा। का करी बाबू, चनवा के दलिया ना नाश हुआ रहल है। चल बिट्टी, कौनो बात ना। ना, भेल रे फुलबा ना करे। लहसुन उसुन डालल का मत? तो बिना लहसुन के, लहसुन तो ना हमरे खाना में पड़ेला। भिंडी है। हाँ, भिंडी में कौन लहसुन पड़ेला बहनी? रह के देखी थे। बड़ी स्वादिष्ट बने। बढ़िया बने? बहुत बढ़िया बिट्टी की। हाँ, तो इनका से कैसे लहसुन, लहसुन मांगा था, तो लहसुन कहाँ बना लगे? लहसुन हम डाल रहे तो मांगी कहाँ से? अरे लहसुन परे तब कथल आए हुए। मस्त बने। ई का होत ह? मुचकी आवत अटक हमारी। अरे अटक गलत तो पानी पी ले ना। लम्बा। का अम्मा छिड़क देलू? ई कैसे रब्बा कैसे? चक्री आए, मुड़वा चक्री का आए। चक्री आए हुआ? का ते लहसुन, लहसुन मांगा तो काम निकला ले के लिए का भला हम ना जानती का? हाँ? और का? करे, करे। ए अम्मा, मांगा था का? अजीब से लगत। अजीब से लगत, अजीब से, मतलब रस्ता में आवत रही चक्रिया है मुड़वा। ढेर बुढ़ऊ तू बुढ़ाई में जानत है, इतना हमने पागल ना हिला, ना समझ हिला। का है? ए, कैसे महकत है? यार पंचायत पतोहिया। ए बता, देखा तू का बोले थे? हमार तो ना ए बता थे, पूछा थे, पूछा थे। इमली खाए मन करता अम्मा। फिर देना। हाँ, पूछो, पूछो। अम्मा, इमली खाए मन करता? हाँ। फुल्की खाए मन करता? चाट। अरे बाप रे बाप। ए बाबू। कुल खिया, कुल खिया। खुशखबरी बा। हाँ, कुल खिया। कुल खिया ना? कहो दीदी, बाबू ते यही रहना, खुशखबरिया के करब। समझ नहीं आए पावत। पूछा, पूछा। एक लड़की हो तुम? आय? अरे ई ना। हाँ। एकर लइकवा ह, लइकवा। अरे कहाँ से लड़कवा हो ये? तो उल्टिया का अपने मौसी के घरे छोड़ दी। ए अम्मा, ए अम्मा, खटाई उठाई खाई मन करता? हाँ, हाँ। लहसुन, लहसुन ना करता? बेवकूफ है का? नहीं समझे है। पतोहिए तब न समझाबू, तब न समझा। अरे उन माई बने वाला है, तू बाप बने वाला है। हाँ, हाँ, अच्छी बात है। ए? हाँ? बाऊ तो यही रहने लइकवा के करे। ओही बतिया पूछा। ए ओ बाऊ। बाऊ, हाँ? तू तो कब से यही कबड्डी खेला था, देखा थी, तो लइकवा के करब? लड़कवा? हाँ। हमसे शादी कई के मान लो, वही दिने चला आए, के बाप तो तोहले लिया आई आओ। तो कहाँ से हो गल तब? तो दिन दिन में शादी के दिन दिन में चला आए। ये तो अम्मा बताई है ना, दीदी। हाँ। समझ में ना आवत हमरे। कहो अम्मा। ना, इधर बना, हम जात है डॉक्टर देखाए के आओ जानू। ठीक है, जा बाबू देखा के बाद डॉक्टर पूछ ले कितना दिन का। नहीं, लगत हमरे करे टाइट फाइट होई के। हाँ, हो सकला टाइट फाइट हो, चाहे लबरिया हो, चाहे मलेरिया हो, चाहे डेंगू हो, कुछ भी हो, लेके जा। देखा के लेके आ। ना होए। चला। ना, हम डॉक्टरी ना जाओ। अरे, चल भी। अरे, नहीं, डॉक्टर सुई ना। तबीयत खराब होला तो सुइया लगाला, ठीक है? सुइया लगाई, चला तू, टेंशन जिन ले, हम तो बाटी ने। हाँ, जा। हमरे समझ में नहीं आवत साला ई बात। छुटकी है ये। अरे, हमके लगा तो बुढ़िया के तो टाका भिड़ल है। अब बुढ़िया देखा तो, बुढ़वा हो बूढ़, अब बुढ़िया हो जवान। और बुढ़िया बहुत, देखा तो, दिमाग का एकदम फराडिया। तेज। तेज है ना, अब बुढ़ऊ को समझ में आई। सही कहत हो। सही कहते ना, ऐसे ना। चला, हम लोग चले देखते। चला, देखी जाए। चला। का? कितनी खुशी हुआ था, डॉक्टर का कहने? डॉक्टर कहेन कि 5 महीने के लड़किया बे। 5 महीना में? हाँ। तो हमें खुशे खुशी बाटे है। ये उम्र भगवान हमें लड़के दे देहेन, और का चाहे? हाँ? सही। तब का बताओ, कौनो मलाल बा का? नहीं, कौनो का मलाल बाटे। तुम्हें खुशी हो चाहे, कैसे ना अफसोस करते हो? हाँ? उहे खुशी ज्यादा है कि तो इतना उम्र में तोरा लड़का हो। हाँ, हाँ। तो तू गम जिन कर, तो हम तो जीते ही ने। इतना उम्र हम तो, तोहरे लड़किया होत, और का चाहे पगला, हमें तोहे और का चाहे भगवान, हमार सुन लिहे, गंगा में जो बोआई, हम धन्य होइ गए, महतारी बाप दुनू जने बाटी, जल्दी आओ बचवा तई। हाँ, हाँ। हाँ? हाँ। हाँ। अरे भुआ रे, भुआ रे, बाल हो होरी लवा के, भुआ रे, भुआ रे, बाल हो होरी लवा के, मम्मी एनकर महलों की रानी, पापा हउआ सूबेदार हो होरी लवा के, पापा हउआ सूबेदार हो होरी लवा के। ने? चक्कर टाइप और चला। अच्छा चला, तू टेंशन जिन ले, बाटी हमने गिरे दे पगला तू। चला बैठे। अच्छा, कई महीने में होत है लड़के? हमें का पता। हाँ? हमें का, हमरे को घर है का? मान ल 5 महीने का है। हाँ। तो बढ़ जाए, 8-10 महीने और जाए। गोरू भैंस भैली का? हाँ? ई नाय, हम जान नाय पावत है। अच्छा। हाँ, ए, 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 पतोहिया हो। पतोहिया हो। का बाबू? अब खुशी की बात बा। खुशी की बात बा बाबू। कहाँ की छोटकी? छोटकी आवत। अरे, चला। का बाबू, पानी नहीं पियत रहला? ए बिटिया, बड़ी खुशी की बात, डॉक्टर के लगे गए ना। हाँ। डॉक्टर कहा मुँह मीठा कराब, हम कहे काहे के, तब बताएं। खुशखबरी बता। खुशखबरी बताएं ना। कौन खुशखबरिया बा? लड़के बा। के करे? 5 महीने के। हाँ? 5 महीने के लड़के बा। तो तुम बियाह के लिए का महीना बा? बियाहवा ज्यादा दिन नाहीं भए बा। अब भैया 15 दिन सुहा लला, तो कैसे 5 महीना का लड़का बाबू? हाँ, 15 दिन मान ला बियाहवा भए बा, वो छोड़ के आए तब तू सब कहू जा ले आवा। 4.5 महीने पहले का? हाँ, 4.5 महीने पहले के। का हे बाबू, को तोरे शर्म ना लगा था? अरे तार इतना उम्र हो गल, तू का कहत? अरे शर्म वाली बात ना है, तू गोतिन पड़ोसिन के मान लो नेवता दे दे, हमरे ये लड़किया हो सोहर गावे के बा। अरे तोहरे बुद्धि में गोबर घोरल है, उ तोहार लड़कवा हइये ना हो। हाँ, लेकिन मेहरारू तो हमारा यहाँ है। अरे हे भगवान, ए छोटकी तो समझा। अरे बाऊ, बियाह के लिए 15 दिन भर तो 5 महीना कहाँ से आई गल? आसमान से टपक पड़ल का? बाऊ, जाना ना गाँव में सब चोरी का लड़का, उनके चोरी का हो। चोरी का हो। हाँ। पूछता ना अम्मा से। पूछा देखा केकर हो, पूछा, पूछा। चोरी, अच्छा केकर हो लड़कवा? अब उ अम्मा बता। हाँ, हमार है, हमार। कैसे हो कैसे अम्मा? इनकर हाथ आके, अबे 15 दिन बियाह भइले भइल ना? हाँ। तो कैसे इनकर अम्मा? कैसे होगा? एकरे पहले हम प्यार करे, फोन उन करा करत रहे। अरे बाऊ, फोन से कबो लड़का ना होला। अरे ऑनलाइन जमाना बाटे, पूरा ऑनलाइन कुल काम होता। इनका सही में बुद्धि एकदम का बाऊ? हाँ? ऑनलाइन के जमाना तो का ऑनलाइन से लड़को हो जाए का? लड़के ना होते हैं। पागल हो गेला का बाऊ एकदम से तू? सेठिया गेला ना तब अम्मा के का करी अब? सेठिया ना गेला, सौक गए हैं बस। का करी तब? तोहार लड़का ना चोरी का, अभी सब जान जाए ना, भाई बिरादरी से निकाल दी तोके। तब? तोरे हमरे घर के पानी न पी बाऊ। अरे राम रे, पानी न पिए? नहीं। जय राम। जय सिया राम। और? और ठीक बा भैया। का फलाने का कैसन बैठे हैं सब जने गोली आई की? हाँ? कोनो बात खुशखबरी बा। खुशखबरी बा। हाँ, कौन खुशखबरी बा? हमरे अम्मा के लड़का होए के बा। हाँ? 5 महीने के। 5 महीने के? हाँ। बहुत सही खुशखबरी बाटे। बहुत अच्छा फलाने। माने परे तू बुढ़ान ना है, जवान है अभी तक। कहाँ डटा जाता है वहरिया? वहरिया कहाँ डटा जाता है? हरे जहाँ। अच्छा, अच्छा, बैठ ना पावत रहे, हम केला छिए, बैठ। हाँ, हाँ, जानते ही। ये लेके आवत रहे तो मिले रहन। कहाँ? अच्छे। डगरिया में। अच्छा, तू बतावा, शादी भइले 15 दिन है, हाँ, हाँ। लड़का के पेट में 5 महीना का, कहत हन ऑनलाइन, ऑनलाइन लड़को होला? हाँ, हो जात है। का? का भैया? ऑनलाइन जब ये पैसा चला जाता, ऑनलाइन लड़के ना हो जाए, ऑनलाइन सब कुछ कपड़ा लत्ता, ऑनलाइन बियाह कर लेता ना। ऑनलाइन होबे करत बियाह। कब से रड़ुअन मतिन देखत ही, यहाँ छुआत बा, दे, वहाँ छुआत बा या। अच्छा, ई बतावा, हम ना रही तब वो आवत रहन काहे? नहीं, हमरे सामने तो कभो ना, बस तोके देख के दुल्हनिया आवत रहन ने। हमने कभो ना देखा रहे। अम्मा बताई है ना। आवत रहन। अरे, हमने काम करब कि या करब? अच्छा, ई बतावा। हाँ। अब का करी? अच्छा, ई बतावा। तो मिठाइया कहिए खियोबे का पहले बता। वो बाबू, ये सुना। हाँ? तू के मारा भाई, सब चीजें कुल कबूल। करे, ए, ए, बताई, तू मारा। ई बताओ के कलर क्या है? हाँ। केकर है? केकर है? बाबू, धीरे से मारा, 5 महीना का। 5 महीने को चाहे लड़के ससुर मर जाए, ई बतावे केकर है? हाँ। तबे हमरे ऊपर डोरा डाले, का ई फंसावे भी नहीं हमें। हाँ? ए, तू केकर है रे? ए, सही से बोल, फंसाए मत, सही से बोल। एकरे न भाई है, न बाप है, न लियो, न। अरे, त हमार पतोह है ना। पतोह कैसे रे? पतोह ए, पतोह, ये है, ये है, ये है, हाँ। तै हर जाते। तू हमार सास ना हो, ई बताओ पहले। हमार हमार केकर लइका है, ई केकर पाप लेके धोवत हऊ? मार, मार बेटा। बता बुढ़िए। बतावा। हाँ? बता बुढ़िए। हाँ, बाबू, तू बता। सही बात। हाँ। बता, बता बुढ़िए, बता। बता, बता। बूढ़ है ये। केकर है रे? बतौती ना रे। बता ना, तू थोड़ा बतैबू कि खाए वाला खाली बता जी ना, बताओ, बताओ। अरे बुढ़ऊ के ना। निकाल, निकाल, निकाल। उतर, उतर, शोभा ना दे तोरे। तू चढ़ौले ना। बता जी, तोरे बुढ़वा कसम बा। बता, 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 बता। बुढ़वा का नहीं। हाँ, हाँ, तोरे बता जी, तोरे बुढ़वा कसम बा। यरवा कसम, बतावा। बताई ना। हाँ। बता। तू कमजोर देखात रहला, अम्मा त हमरे साथे जौन पड़ा था, वही से मिले जात रहली हम। वही से मिले, अरे माई। तब हमें फंसावे भी ना आए। हाँ, ये आइले नाम के बदे। आइले तो धन दौलत कराही आन के चढ़ात, पूरी आन के छानत। हाँ, खाई आन के। तो बताए दे पहले, मारे का लकड़ी लगाओ दूसर को। हाँ? ई का कइले है तू? ये कुल करे बदिया बूढ़ एक जात जैसे 6 बजे तक लेके लगा। जा, जल्दी छोड़ा के। जा, जा, एक मार के लेके भगवा। निकरे। जल्दी छोड़ा बाबू, जहाँ से आया। रोका यार। चल, भगावा जी, तू कहते। मारा जी। हाँ? कैसे ना मारी? नहीं, बताए। यार, हे, राजू। मेहरारू हमारा है, तोहार सबके। कैसे तू इतना ए, बाबू, अम्मा हमार है। अम्मा तोहार है ना? हाँ। तो बाबू तोहार ना है? हमार ना है, हमार आदमी के ना पैदा कर। जा तू। देखा, मारा। पहले, हे, रह जा, अब तो हाथ नहीं छोड़े, पतो हो। हाँ? जा, जे मान ल बुढ़ाई जाए, लड़के फड़के न होते तो केहू के लड़के हो या है, मान ल हमरा, हमारे गाँव, गाँव होए, हला तो मंगलसूत्र पहने, छोड़ा जाए, जवन होई तवन होई गे। हाँ, को दू ठो लड़का, ओकर आदमी, हमार आदमी नारा ले कि तो दूसरे का पाप अपने घर में रखबा? अरे हाथी घुमाई गाँव गाँव, जेकर हाथी उगना होते का भे भगवान, चार छह लड़के और कैसे हो जाते हैं? हमार ना गाँव बढ़त बुढ़ा। डाउनलोड कर दे यार, प्ले स्टोर से। ए, ए, छोटका, ऐसा कर ना, हम बुढ़वा अकेले ना रह, बुढ़ऊ तो इतना लेके रहा, हमने जा दिया। तुम ना रहबू? नहीं, हमने अपन देवरा जेठान लग रहा, तू लेके देश के नौटंकी बाज के रहा। अच्छा, एक के घर खाली कर देहू। एक को नहीं। अब बेड ओड हमार साफ करब, बेडे पर रहा। आग लगा दे, जर जाई। हाँ? आग लगा दे, जर जाई तहर बेड। सुने? वैसे देखा ना, तू कमजोर हो गया लाला ने। हाँ। हम कहली अब तोरे अंदर वो क्वालिटी ना है, तो का भयल दूसर? हाँ, हाँ, दूसरे, तीसरे, अब पगली हम अपना ला। अपना ले है तू। तू टेंशन अच्छा, तू तीन ठो होवा दे, सही रहे ना? हाँ, तू जितना कोशिश कर, सुना, जे लड़के होवाए सके कोशिश करे तू। जा, जा ने, हाँ, वट्टा कट्टा हो। नाव हमार होए। हाँ, कि तोहार है। तब, तब। चलो, भगवान चाहे अगले महीने में खौर हो जाए। आओ, आओ, आओ। केहू के होते नाई, बतावा, जीवन साथी हमार बनी बाटे है, लड़किया तो ओकरे बटबई के है, चाहे हमार हो, चाहे दुनिया के हो, तू सब काहे के जरत है? आय, ओका अपनाए बाटी, अपनाए रहब, चार छह 10 लड़किया और हो जाए, कौनो गम नाई ने। अरे, हमें इतने खुशी में, ये उम्र में हमें इतनी सुंदर मेहरारू मिली, तो बतावा, उ लड़किया अगर होत, तो कौन गलत होत? ईंटा पाथर होई, घोड़ा गधा होई, हाथी साँड़ होई। अरे लड़किया भवा, कौनो बात नाई ने, उ हमें जब आपन माने बे, अपन माई बाप छोड़ के आए बे, तो हम ओका आपन मानब, ओका अंतिम तक हम खेउब। ओसे पहले हमार मौत हो जाते, हमार उम्र ज्यादा बे, लेकिन लड़किया बच्चा रही, ओकरे बेटवा पतोह हो जाई, नात नतरू हो जाई, उहू के जीवन चले। तो जे कहा, जे का कहा, पतोह न पतोह। का हो? का भे? ननका, ननका भाई, अब इनका तो खाना पीना खाए पिए जा, जरूर ननका हमार जौन बा, हाँ? का खियाओ, उन्हें लोगों को दाल भात चटनी खियाओ ने ठंडी में, और का खाए? नारियल के पानी चलते ही लिया, तोहे काजू बादाम पिस्ता मुनक्का छोहाला दूध लगवा देते ही, तू खा पिए केहू बातें ना हो जाए। मानत ही गलती कैले, लेकिन तोरो समय खत्म हो गल, अब से लड़का तोर होई ना। नहीं भाई। चाहे जेकर भयल वारिस तो होत है ने। अरे हमें खुशी बाटे खाली हमारी तोने, तो ही जाने तो परिवार जानता और के जानता? और सब जानता ही होही कि वही के लड़का है। हाँ, हाँ? और दूसरी बात ने कि बहुत भाग्य से जौने के लेके आइल ही ने, उ मलेट्रिक नहीं है। अरे, जो कल, अच्छा, तब ते तंदुरुस्त होए ने। तंदुरुस्त तू कहे, हमार तब लोग के करे औकात है, केहू आए के पूछी के कर है, के करना। अरे, हमहू तो हट्टा कट्टा ही। देखा, उन्होंने तोहार दोनों पतोह बहुत रुआब में बोलत हिन, अगर तू चाहत है कि तोहार वारिस सही रहा, तोहार ई उम्र है। हाँ। हाँ? कब भगवान के करो टेढ़ रहा है, ढेर उम्रदार हो गया। अब पूरी प्रॉपर्टिया तोरे नामे, तो अगर हमरे नामे कर देता तो बड़ा निक करता। तोहार लड़का है, इहे हम तोसे कहा जात रहे, समझू? हाँ। हाँ, अब भाई आए थे, सर, ये कहे तोसे कही के देखा, ऐसे ही बड़ा भाव खात है, ये सब होई ही ने। हाँ। जानू, तो हम हमार लड़किया जौन होत है, होत है, हमार हो चाहे जेकर होय। अब चलता ही इनके तोहाँ जौन बाटे तोहरे नाम से कुल कह दे, जानू। सही में? तोहरे नाम कह देत ही, रानी बन के रहबू तू, पतोह जाए अपन अब तोहरे नाते माई बाप सबके छोड़ के अइली हम, बात ई है। अरे पगली, हम तई हजार गलती करबे तब हमरे लिए माफई बाटे, अब तू समझे? ई हिसाब से सोचा कि हम ए उमर में तोहार मेहरारू बने के लायक रहली, सास बने लायक रहली, लेकिन अइली, अइली हम तोहरे हमार सौभाग्य है पगला, हमार किस्मत खुल गई। ऐसन कर तू चला। हाँ। जानू, चला दीवानी, वही तोहरे नाव कुल कई दे, और उन्हें जाना ही ने। उन्हें जाना, भीतर घामे कुल काम कई ले जा। अरे, जानत है, अब लड़का माला होते होत 9 महीना भइल, 5 महीना हा, धीरे धीरे उसकत उसकत बाई चांस तोहार तबियत खराब हो भइल, कौनो दिक्कत भइल, तो के संभारी भाई? ओकरे हाथे में रहे चाहे कुछ नहीं। तू तो बाटू ने, तू हमार सब कुछ बाटू, अब उन्हें मरही लाते कहीं हमहू तोहू के, अगर तोहरे कुछ न रहे, हमरे न रहे ने, बिहान तोहू के मार के हमरे मर गए, जी गए पे, तोहू के मार के निकाल दे, जो लड़के पैदा हो, तो उन्हें बेचारे कहाँ जाई? तू टेंशन जिन ले। ये का हम यही आवत ऐसे रहे। खाना पीना हम खाबे, वो सूखे सूखे भात दाल खा। अरे पगली, हमरे पास रुपया पैसा बाटे, माल हर हर छींटे बोए बाटे, ओकर चलता ही लिया के तोहे खान खर्च पूरा सा करब, लेकिन एक बात बा, जवन सामान तोहे देई, तू अपने पेटी में धई दे, और ओका उहीं खावा कर। हाँ। ताला लगा दे। उहीं खावा कर, जवन पैसा कौड़ी देई, ताला तू अपन बंद कहे रहा, ताला के अंदर। तोहार अर्धांगिनी है, जवन तू कहा, जवन कहबा भाई, हमार दावा, हम सास है, केतना होई तो दूसर है, तो हमार दावा उतना, सास के फर्ज सास होनी, ठीक है? तू हजार जने से लड़के पैदा करे, हमसे ना मतलब बाटे, खाली हमार नाम रहे, नाम रहे, तब का पगलऊ नहीं। चाहे जे करके। तब का, चाहे वो कभी ने तोहे छूट दे बाटे है। अरे, हमें इतने का खुशी बाटे कि हमरे मेहरारू बाटे। एकदम गोबर मिले। कुछ कहू का? ना, एकदम स्मार्ट मिलल है। तब पागल नहीं, हमें ये खुशी सुना, काल चलत दीवानी तू। दीवानी कचहरी चलबा? कल तो सोमवार परी ना, तो कल चल लिखा पढ़ी कर, लेकिन इन्हें बहाना कर दे, अल्ट्रासाउंड निकलवावे जाती लड़का के। हाँ, हाँ, बहुत सही। देखी लड़का है कि लड़की है, और बंटी के लिए ले चंदन के। हाँ, चाहे लड़का रहे, चाहे लड़की, अपना आइला, उन्हें देखा दान लागा, किस करकरात हिन दूनो मिली, कर, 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 करथिन भबात होने के। भाई, जे सुना, एक बात तोहे बताई देती, ई बात गोपनीय रहे, चाहे हमरे तोहरे बीच रहे, कुल काम करा दे तोहरे गाड़ी नाम। चला लेला ने? तब पगली कुल तोहरे नाव कह देत ही है। हाँ। अब ई बात तोहने पता पउबन करी कि हमरे नाव बा, कि बुढ़वा के नाव बा, केकरे नाव बाटे, वो का वैसे रहाई दे। हमरे नाम कह देबा, हमार हथकंडा मजबूत रही। जब उ दिन आए, हाँ। तब तू आपन भाव देखाओ, आपन ताव देखाओ कि जहाँ तब तक हमहू जियत रही। अरे तू जीबा ना, जल्दी मरबा त नाही, जल्दी कैसे मरबा? भाई कहत है ना, तू टेंशन जिन ले, नहीं तब ही देखे तू कुछ नाराज रहे हमसे, लेकिन ये बतिया हमरे दिल में आई के चलते अपने रानी के नाम को लिख देब। अब ऐसे ही कोपर चाटे बैठ के हाव भाव जो बनाई, बाद में तू अपने पे आ जाओ। हो हे। हाँ? तो से एक बात कहा करा। कहा? कबो कबो अपने यरवा के बोलाए लेवल करब ये। बिल्कुल बोला ले पगली। सही है? हाँ, बोला लेवा करे ना, ऐसन करे ना, वही मड़इया में रहब हम। हाँ। मड़इया में रहब, हाँ। और जब यरवा के बोलावा करे तो हम खटियो मोहरवा कई के वहीं आपन खोखत खाखत रहब, हाँ। और तू आपन लिया के भीतर चल जाबे। हाँ, नमक घुघरी काट। अच्छा, इतना छोट कितना दिमागदार है यार। इतना छोट के दे पगला। अरे, तोरी के ने तू जुग जुग जिया, तोरे साथ हम सातों जनम रहे, ऐसे तू मिला हमें ते। जब तू हमें बिना बाटू, हम तोहे बिना न रहत, हमारी जिंदगी के नरक बाटे। नाम तो होए ना मेहरी हा, अरे रड़ुआ ना आई। नहीं, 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 इनहु सही जराए। इनका तक भगवा मिटाए देबे। और चला, कल सोमवार है ना, कल चला चला, चला, चला तू। टेंशन जिन लिहु रानी, जब तक हम जियत ही। कहाँ चलता? चला, संझा भइल। चला, चला, अब चली। अब।